दे दिया जल्दी जल्दी, मैं जल्दी से छा दूँ। अरे मैं 4 घंटा से गोलगवा ले हूँ, तै लेते नहीं आई तो मैं का करूँ? तो कहा तो जात है कि ले गोलगवा मैं ले हूँ, जल्दी जल्दी छा। चल मुझसे पंचायत ना करा बे, मैं बहुत काम है, मैं जात ही बे। ओ काकी, का करती हऊ? कुछ नहीं दादू, कल आंधी आई तो सब पयार वार उड़ गए, मैं कहा छा दूँ। हाओ, काका तो माने ही उड़ गए। साथे, जाए गोलगवा मरियो ना, पूरा भूसा भूसा मूड़े से भर जाइए। ए काका से ना करे, अब नहा धो के आया हूँ। अउ बता दादू, कस आए? आए काकी, आज कुंवारी खुआवत हूँ तो पिंकी का बुलावे आया हूँ। कहाँ है पिंकी? वह दूसरी जगह चली गए, अबे आए रहे लवावे तो चले गई है। उठाए भेज दी ना जाए, आ जाए। हाँ, भेज दे, जा। भैया बहनी हरा पूरा वीडियो देखे कतो जाए ना, लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर कर लीने। जात हो सबका कहियो भैया बहनी हरा, तुम आ जाए प्रसादी ले। आई गोहारे करिया पिराए लागे छाए छाए। आए तानी तो आगे आगे चढ़ गई है, इलाम में कात रहा मैं चढ़ जान दे। हाँ, बहुत निक छावती हो, अड्डा बड्डा। अपन झाड़ बटोर में जा तू घरे। हाँ, जा घरे, और बिटिया आ जाए तो कह दी ना जाके कलवन के घर में कुंवारी खाए आवे। ओ, कह दइयो। आई बुआ, का करती हऊ? कुछ नहीं सविता बेन, छावत आ रही हूँ पयार वार। आओ, तो आज चले खाऊ देवी के पंडाल में? हाँ, शाम के चली चलबे, कौन सुबह से जा का है? आऊ सब ठीक है, खाना पीना बन गया? अबे कुछ नहीं बना, अब जाइयो, काम वाम करियो, बड़ बड़ मनियो, फिर बनइयो। वो आसो रामलीला देखे नहीं गई आऊ? आए मैं पिंकी के पापा से कहत रही हूँ कि चला रामलीला हुई है, वो लोग आए नहीं गए आसो। चले को हमारे साथ चले, बढ़िया देवी देखे बे, इनते रामलीला देखे बे। कहे जिज्जी हरे जाती हैं का? हाँ, कहती तो रही हैं जाए का कि आज जइबे। हाँ, तो फिर फोन लगा के पूछ ला कितनी टाइम चलबे, तो मऊ चली चली है तुम्हारे साथे। का करे के फोन लगा के देख, वही होती है जिज्जी। सही है, तुम कहती हो। ओ जिज्जी, आवा। बतावा, जय माता की। जय माता की, जय माता की। आए कुछ नहीं, आज पंडाल में कन्याकुमारी खुआवत ही, तो वहीं नहीं आ जात हूँ। हाँ, ठीक है फिर। तो आज रामलीला देखे जाइए कि ना जाइए? हाँ, चल बे, सब जने हो जाबे तो नीक लागत है। ठीक है, फिर हमहू अपन काम हम समेट लेन, फिर जल्दी से तैयार हो जाबे, फिर चलबे। चुनो चुनो के लड़कन बिटियन का न लो आ जाए, कैसे आज बहुत भीड़ रही। आई वही ना मनिहे जिज्जी, खपड़ी में चढ़िए, कहीं हमहू चलबे। आई वही सो जाइए जाए तो चले चलबे, इनका पतो न चली, अब हम आ भी जाइबे। या तुम कहती हो, अपना तो चले जाती, रोज घूमती, हम जाए लगबे तो यौन पाछे लग चले जाती, आज यही तन करबे। तो फिर तैयार रहे, सब जने चलबे। ठीक है, फिर महू जा तू काम हम कैले जल्दी से। कहा तुम्हार बिटिया गे है कन्याकुमारी खाए कि नहीं गया है? हाँ, कल वो कहाँ आवा रहा है, मैं कह जाए आई, तो मैं कह दे कि जाओ कल ठाए कुंवारी खाया। हाँ, ठीक है, फिर आज के दिन काम है, मैं जा से पंडाल में हुई हूँ, तुम आ जाए प्रसादी सादी ले। हाँ, ठीक है, हम आ जाएंगे। हम दूसरी जगह जान। अरे बिटिया ना जा, अब एक जने का हुआ जान द्या। हमें दूसरी जगह जाके अब कुंवारी खाए। अरे थोड़ी देर रुक जावा, कल हुआ में बाला है लोआ के वही के पिंकी का। हम ना रुकबे चाची, हमें देरी होती है। अरे बिटिया, थोड़ी सी रुक जावा, लोआ में का है, न त हड़बड़ा। हम रुकी रहन, वही कह देती है, इतनी देर में होती है, खा खा के होती है, हम पहले कह जाते हैं तो लास्ट में होती है। ओए अम्मा, सब जने आ गई? अरे दादू, अभी एक जन नहीं आया, पिंकी। वही का 4 दिन के आगे से कह दिन रहा हूँ कि कुंवारी खुआओ के आ जा जल्दी से, आज पाछे धर के आवे, आवन दे के चटैया पकड़ के हलाई हूँ। अरे दादू, अस ना करे, जा इधर के बुलाया से तौती हो। वह नहीं आवत है तो हम भी जाइत है। अरे बिटिया ना, तुम चुप्पा बैठी रहा, नहीं पैसा काट लई हूँ। अरे बिटिया, बहुत देर लगा है। अरे का करूँ, आज सो गे रही हूँ तो उठ नहीं पाई हूँ। भाई जब बिटिया तू ही का परखे हैं। चलो सब जने आ गए हैं, बोल दे माता रानी की जय। चलो बिटिया खाओ आराम से। आओ हम खाई थे। ए री, जलेबी त मोसे ले ले, आओ खाइए। मुई नहीं ले का, मुई नहीं नीक लगती है जलेबी। आई ग्वाले बहु कट्टा कट्टा लागत है। ए बिटिया, जलेबी नीकी है ना? हाँ, नीकी है, अच्छी लगती है। आओ लेखो बिटिया, बताओ जल्दी जल्दी, आओ दू। अरे, मैंने का, मैंने अच्छी लगती है अब। आई रे, तीन चार जगह से खा के आई, आई ग्वाले बहु खट्टा, आई रे। अरे ज्यादा मिचिर मिचिर ना करा, चुपचाप खा ल्या। अरे को नहीं नीक लगती है, कितना खान। आए बिटिया, खा ले जितना खाए क होए, फिर घरे लइ जाया। ए री, मोसे थोड़ी से और लइए। मोय नहीं लेके, तहीं खाए रहो। ले, मो खतम है गा, मैं जात हूँ। कौना खाया हो तो लइ जाया भला, छाड़ के ना जाया। हाँ, ठीक है, हम लइ जेबे घरे। अलुआ, ताऊ का खा, ताऊ खा ले। ए अम्मा, मुझे नहीं खा का। भैया बहनियरा, वीडियो नीक लागो तो लाइक, कमेंट, शेयर जरूर कर दीन्हे और चैनल का सब्सक्राइब कर लीन्हे। आओ भैया बहनियरा, कन्याकुमारी हुई गए, अब अगले वीडियो मिलब, जब तक का जय माता की।